हम है यूपी वाली जो जो जतिया। त तोहका पचन के ई लवंडा लागत होइ न, बट ई बिटिया हवै। अच्छा। ओ my God, इतना बड़ा बड़ा नीबुआ, गाइस। अरे मोरी माई, ससुरी, ई त बड़ा मस्त महक रहा है, गाइस। त अब हम एका काट के निपोरत हई, एकर महकिया त खतम होए के नामइ नाही लेत बा, मना कहत बा सूंघ के मरि जाई। ऐसा मत करो मेरी जान। हाँ, त ऐसे सूरा करम ना मरि जाब, हम मरि जाब त तू पचन जोतिया के याद में रोबे, गाइस। बात तो सही है। त हमरे मरे पे के के रोए, चला बतावत जा। ठीक है। त आवा आज तोहका पचन के औरहिया बगिया में लियाए चली, गाइस। एन माई कौन चाल चलत हइन, I can't understand. अरे मोरी माई, देखत हा ना औरवा कैसे लौकत बा। ओ my God, हाथ दे जौन बढ़िया बढ़िया औरा गिरा बा। हदेनका माई के देखा अंटा पे चढ़ी गई, यहाँ बाहर आई त थुथुनई टूटे। त आँखी मारे के प्रैक्टिस करे के हो त तू पचन औरा खावा करा। आप कहाँ थे ज्ञानी बाबा?